हमरे खेत में ना पराए। ए रे, ए तै जा, तोरे खेते में हमार बकरी मुतयू न जाए। ए, जा। ए रे, एस का बा, हमका लतियाओ ना, अगर आए के बकरी ना, तोरे बकरी मारा गोड़ हाथ टूट जाई, तो ओकर हम मरबे। अरे, तोरे औकात नहीं बा मारे के। इतनी हार्ड गर्मी है कि सारी लाली, सारा मेकअप जितना करे, सारा चुई जाता है। हाय, हाय रे। कहाँ तई बच्चा? हाँ। तनी से बकरिया देखे रहे चू। अरे चाची, हम आई, तू काहे खाती आई हो? अरे बेटवा, हम एह बरे आए हैं कि आजकल मनई के 5 बीघा, 10 बीघा खेत बा, तो उनके इतना बड़ा घमंड बा कि उनकर घमंड धरई थामा नाय करत बा। त हमरे इतनी बोकरी यहाँ, कम से कम नहीं दसियो लाख क बोकरी यहाँ, त हमरे केतना न घमंड रहै। हम कहे चली तनी हमहू बोकरिया देख ले, इही बरे आए हैं। आ इहौ बात रही, घर तई ओलरे बैठे एसी में ना बच्चा, एसी में तनी से हमरे बड़ा उलझन होत रही। बैगन। इही बरे कहे जाई तई से चूर हवा बाहर क लई आई। बाहर का अगर हवा लेबू ना, मर जाबू। अरे राम रे, हम कहे मर जाब बाहर का हवा लेबै तो जौन एसी में रही थी। हाँ। पागल है या का? बाहर का हवा सात रंग के बहा था, इही बरे हम हवा ले। घरे का हवा? अरे वो कूलर, फ्रिज, एसी के तो एकदम नस सारा ढील कई देती है। हाँ, तो सारा इसे बटोर देती है। इही बरे हम बहरे आए हैं। आ तनी देखे वो बोकरी में जात है था उर्दी में। आ नहीं जेकर होई वही मार च्याव च्याव करके धई दे। चाची, पा लागे। खुश रहा बच्चा, खुश रहा। का हाल है? आई ठीक है बच्चा। अच्छा, कहत है चाची। हाँ। बड़ा चाप के बोकरा तोहरे बार बोकरी बोकरा होई गया है। जवन बोकरी दमदार रखे है बोकरी बोकरा ना, एह एरिया में केहू का होई ना, आ हमार मकालबा केहू लई ना सकत। तो ए चाची, एक चीज कही। हाँ, बोला। देबो? अरे राम रे, आ नदी गाड़ू, तू हमार बेटवा है, का लेबे हमसे? अरे चाची, बोकरी एक ठी। साले तू। अरे तोका ऐसे न बोले चाही ना कि बोकरी, हम ना समझ पाए। अरे हमरे बप्पा कहेन है, हाँ। कहेन अपने चाची से कह जा दे देही। अरे तो का हियाँ खाला जी का घर है का? तोहरे बप्पा तोहका भेज देहे यहाँ। कहत है चाची। हाँ। का खवावत कैसे फूलत चली आवत यहाँ सब? हाँ बे, इहे तो तू बचवा ना जनत्या। जान ल, संझा सुबेरे चरिन। हाँ। आ ओकरे बाद सबेरे गइन त जान ल, हर एक बोकरी के एक एक कट्टी गोहूँ खोले। अरे राम हो राम। और दूसर बात, जौन जौन कैल्शियम, जौन जौन टानिक धरे, केहू के रोजी न होई धन्ना सेठ के। अच्छा, ए चाची बता, हाँ। ए साला ई तोहार जौन नौकर है, हाँ। बज ससुर हरामी बाटे। अरे और तू बचवा। का नहीं हरामी नहीं आता? अबे, अच्छा ई बताओ ता। हाँ। कल हमका 300 रुपया दे रहे दिहाड़ी, तो आए रहे बोकरी चरावे, ससुर केहू के खेते में नहीं पड़ी। अब तो चिलम चटुआ खेते में चार दाईं पड़ी है चाची। का भैया, तू ओके चार बात हमका सुनवउब्या? आ जानत या चाची, हाँ। तोहार कितना बड़ा घमंड है, बोकरी जानबे करी थी हम। अरे, ई बोकरिन तो हमार घमंड और आगे बढ़ावत। घमंड है भाई, जाई सब चूर हो। अच्छा। चलते हैं, चिलम चटुआ कह देबे कि बे तोरे में बोकरी एक है, खूब चटकोलवा के चरत गया है, इनके घमंड हो जाई चूर। हम जाते हैं बताए के आवा। साले तू। अच्छा, जा, जा, ऊपरा देख ले, उर्दिया में चर ले। आ जानत है बचवा, ए आई है न पहिले बोकरी खरीद, इनके दम तो वहाँ, इनके दम तो वहाँ नहीं बोकरी ले का, तो सोचत हन कि महीनवारिन रहि जाई, इनका साँड़ के रखी 5000 का महीना देई। हाँ, सही है ना? एक ही बोकरी है ना, नहीं खाती होई जाए। हाँ बच्चा, तुम लोग चरावा, चवन्नी नठन्नी में खुश रहत है। हाँ, चलावा, चली देखी वो कहती है तो। देखत है, बगल बगल सब उर्दिये हमार चरा लेत है। ए छिनारिन तो लिया लिया हिया जौन है चरावत यहाँ। बाद एक आध बकरी गोड़ हाथ टूटी जाए, घा गुस्सा लागी थे। एक बस हमरे खेतवा के मेड़ो एकदम चराई है, और अंते न चराए बा। हेलो भैया, का हाल है? चल बते, कहाँ टहरत है? अरे यार, टहरत है बारे बाटे। हाँ। तोका बताई, जौन चटकोलवा है, हाँ। ओकरे हाँ, बोला। ओकरे ढेर के बकरिया है, उ चटकोलवा, जौने के खूब घमंड है, रुपया का। हाँ, ओकरे घमंड बा, बात सही अरे, वही ससुरी के तोहार सब उर्दिया चरावत अच्छा। है। साले तू। अच्छा, ये बता। हाँ। उहे रोज ही चरावत का लिया? अरे भाई, रोज लइके आवत चरावे पर डे। बताओ, सारा उधर देखे हमार बगलिया, बगलिया पूरा चराइ ले है भाई। अरे ओकरे ससुर के दू ठे नौकर है, अंडा अंडा से जान त चवन्नी अठन्नी लेती ससुरन के। चरवाही? और का? वो सारे हत्ते न होई है। अरे हाँ, एक बात कहता है, जब चवन्नी अठन्नी देबे, तो मजदूरी करिहैं। अरे बाप रे, मतलब सारे चवन्नी पे घूस पे यहाँ है। अरे घूस पे है, हम कहा थे वो वही कैसी चरावत गया है और जाके देख ले। अब बहुत है हरामी नहीं बा, ओकरे जानता ओका खाली कही दे आराम से, अगर टेटाई जाबे तो जान ला कही तो ओका खड़े खड़े खरीद ले। ओके, हम खुदे ओके खरीद लेबे। अरे बहुत बड़ा घमंड है ओकरे। घमंड आज उनके पूरा टूटे हो जाए। अच्छा, देखा हम सब बढ़िया। ठीक। ठीक है। बचवा तनी से हाँक लेते बोकरिया की जाती है। चाची, हाँ। जो बिया बात को गाना सुनाती। आई हम का ये मोजरा वाली समझे हैं, राजा करोड़पति की पत्नी है हम। अब तो का हम गाना सुनाई? हाँ? अरे सुनाई ले मलकिन होई के। अच्छा ठीक है, कौनो बड़वार केहू नाय कहत बाटे, काके सुनत बा का? नौकरे तो बाटे, छोटा मोटा बच्चा है, सुनाई ले। अच्छा। सुन बच्चा, जब से पहिनई लागे बाला, सुना, जब से पहिनई लागे बाला, मोरे राजा चलावई भाला, बाला अब ना पहिनाब राजा, रेलिया के ड्राइवर। हमार गाना सुना, और सुनबे। जब से पहिनई लागे चोली, मोरे राजा चलावई गोली। अच्छा। चोली अब ना पहिनाब राजा, रेलिया के ड्राइवर। हमार गाना बहुत बा, गावत गावत संझा सबेर होइ जाई, लेकिन तू मुँह ऐसे बाय के लखते ही रहबे। अब ओकरी तू देख, और गाना सुनबे? हाँ। हाँ? सैया सुतई बादे हमसे रिसियाई गइले। बैगन। संजही कोहाई गइले ना। आवाजाही रोज लगावई घर में घात कबहु ना पावई। और लहुरी ननदिया हमरउआई गइले, सैया रिसियाई गइले ना। अच्छा। ऐसे कइले, मतलब मुँह फुलाए ले तोरे, मतलब मालिक। त इही बरे बचवा हम चली आए बोकरी में, हमके तनी अपन ऐसे बैठी रहबे। अरे चटकोलिया, भतार गाड़ी, तोर भतार निपुर जाए, मर जाए, ये हमार पूरी खेती करा के हलिया के। अरे त धन्ना सेठ होबे, तई अपने घरे के होबे, हमार भतार मर जाई, त तई हमार राज लेबे का रे? ऐसे फूल देब डंडवा ना। पेड़ समझ ले, घमंड होई तोरे बोकरे तोहका हमका ना होई, समझे कि नहीं? अब बोकरी, बोकरी घमंड है यही है रे। तो हमार खेती काहे चरा दिया? तोर खेती हम ना, बोकरिया ना देखा था का बच्चा? एकवा नौकरवा कहाँ का नदी गाड़ा? हाँ, एकवा नौकरवा। हेराई गवा। हेराई गवा? हाँ। हाँ, यहाँ हमार खेती चराओ अरे नौकर। नदी गाड़ा कजनी कहाँ हेराई गवा? ए चाची। का रे? अठन्नी चवन्नी देबू कौनो चीज के? अच्छा। साले तू। या, अठन्नी चवन्नी बताओ, बोकरी चरावत, इतना तो बड़ा घमंड होई गया। राखे तो वहाँ खरका बे, कम कम 1000 2000 देवा करे ना महीनवारी। अरे तू अबे ना जनत्या। नहीं तो जाना था। हम बहुत बड़ी धन्ना सेठ ही है। ई गदलवन का अठन्नी चवन्नी दे दे, बाकी गार्जियन का 5-6 हजार के, 10,000 का महीना दे दे। हम कैसे तू हल्के में लेहा जी? आज तोहरे खेत में बोकरी चली गई, आज के बाद जीवन मत जाई। हम बहुत अरबों खरबों में चली थी, हमार बोकरी देख लेती ना, जब हमरे गाँव जवार के मनई, हाँ। उनके सब रोवा फननाई लागत। तो पगला जात हैं। हम अभी नहीं रे पगलवा का बाप, हमरे बोकरी के देख तोहे तो के। कहत या। ए, चिलम चटुआ। का रे चटकोलिया बताओ। अरे हमका ताव ना दे। हम और ताव ना दे। हम आज 10 आदमी के ताव ना सुनी थी। अब वो अरे एक आध ट्रैक्टर उर्दी लदाए के तोरे चौखटे पे अच्छा। भेजवाए दे। सुने। उर्दी? हाँ। अच्छा ठीक है, का दिन दे दे जानी हम। अरे का, का दिन दे दे? बोकरिया और का? अरे बोकरिया जी लुकताया जी चुप्पे चला जाया। बोकरी अच्छे अच्छे के हमें सट ना पावत कि आवे हमार एखियारा बांध के चला गवा, ओकरे बस के नाय रहा। वैसे वो सही कहे रहन, बहुत घमंड आ तोहरे ना। के रे, के कहे रहा रे? के कहे रहा रे? के कहे रहा तोसी? हमसे गजोधरा बताए से। अरे वो गजोधरा नदी गाड़ा आवे तो का हम बताई? सुना, हम जात है, तोहरे मुँहे लागे ठीक नहीं है, तोहरे बहुत बड़ा घमंड है, लेकिन हमार आज के बाद भाई हमरे मेड़े के बोकरी सोकरी न लियावा करा, नहीं कौनो बीमार गोड़ हाथ टूट जाए, कोरान लेकिन ना हमरे लगे। अरे तै जा, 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 तोरे मेड़े लगे हमार बोकरी जाई ना, इतना सरकार नदी नाला खोलाई देहे बा, इही में हमार बोकरी चर के कोहड़ा होई जात। तै जा, आ गजोधरा आवे तो का हम बताई, अब इतनी खेत में ना पराए। ए रे, ए तै जा, तोरे खेते में हमार बकरी मुतयू न जाए। जा। ए रे, एस का बा, हमका लतियाव ना, अगर आए के बोकरी ना, तोरे बोकरी मारा गोड़ हाथ तोड़ दे, तो मरबे के। अरे तोरे औकात ना बा मारे के, तोरे खेते में मुते न जाई, तो जा, चल बे बेटवा, चल तोका जिंदा तनखा देबू, नदी गाँव के खास नाय बता हम। और मुकेश, का हाल यह है? बढ़िया। तो का कहत रहा, सुरती उरती कहत रहा का यार? हाँ, सुरती में लेकर। सुरती खाबे? अरे यार, तू सुरती खाबे ना, गाड़ी के पीछे से तोहार निकल जाए। और तोका कहे, अरे यार, जब तू सुरती खाबा, तोहरे दवाई सूट करी ना करी ना, तब कहे तू सुरती खात है यार। चला रहा दा, हम आवत है, चिलम चटुआ बा, चिलम चटुआ आवत है, उसे हम कहे सुरती तोका दियाई। ठीक है, यह आवत है। कस यार, का भा? अरे यार, जवन ते बतिया कहे, सही कहे, ओकरे बड़ा घमंड है। अरे यार, ओकरे इतना ज्यादा घमंड है, तोका बता दी, अपने आप का का निका समझत है यार उ। अरे, जान का कहे? हाँ। चाहे जितना तोहार नुकसान होता, हम तोहरे पास एक ट्रैक्टर उर्दी भेजवाए दी। बता, कितना बड़ा घमंड है। एक ट्रैक्टर उर्दी? एक ट्रैक्टर उर्दी। अरे यार, तोका कह दे चाहिए यार। का कह दी यार, ओकरे महे लागे खराब है। एक चीज बताई? हाँ। अरे यार, ओकरे इतना घमंड है, इतना हयू बा ओकरे पास। है, तबे से बोलत है। हाँ यार, तोका बता दी, 10-10, 20-20 ठे नौकर चाकर लागा है यार। नौकर सारे देखे अंडा सता है। अरे अंडा सता है, तुझे जनता नहीं, वो अठन्नी चवन्नी वाला हेरबई करा था। हाँ, वैसे देख, नौकर। हम गए हैं ना, हाँ। हम कहे हमका देबू। साले तू। कहें का? हम कहे बकरी, कहे नहीं बकरी ओकरी ना बेचब। हम कहे हमका राख ला। कब? महीना और। महीनवारी। महीनवारी। हाँ। तो का कही? हाँ। कि ज्यादा नहीं, 2-2.5 हजार रुपया महीना देब। हम कहे 5000 दा तो रह जाई, नहीं तो ना रहब। तू तो अंडे सन बोले है, तोका पेटे पर रहे के रहा। दस तेरी पेट। का यार, बड़ बड़वार किया जानता, पेटे पर करे ला नाय बा। यह बात सही कहा, पूरा अपन नौकर समझ लेते। अरे यार, का पता है, आगे तो चला शौचौबो करा उनका। यह चाहबे करत। है ना? अब चलते हैं, हाँ? नहीं, हम जाब ना, उनका कह के आए कि अगर हमरे खेते में आई बोकरी, अबकिरी मार देब, तोरे बोकरी गोड़ हाथ तोड़ दे और रहन लायक हमरे की ना, इतना कह के हम चलाए। चिलम चटुआ हमरे बारे में तो कुछ नहीं कहा ना? नहीं, तोरे बारे में कुछ नहीं बताए। कुछ नहीं बताए? कुछ नहीं, तू जा। भाई, देखी तो जानता, बहुत दोखही औरत क्या है वो। जा, जा, हमको नहीं बताए। अरे, बहुत बोकरी घमंड है। चला, ठीक है, तई जाते हैं, हाँ? ठीक है भैया, ठीक है।